माई रे, का बताई? ई मरचवा पेड़वा है, मरची के पेड़ है। अउ तउ बड़ फरा बा। अरे मोर माई, मार गुम्फा गुम्फा फरा बा ई। अरे ई का है? अच्छा, हमार भैया मकइयो बोए हन का? और ई, एके देखा, अब ने ई फुलातई बातई जौन बा, फुलातई बातई। आ नहीं त ने एके चबाइन के जाई, ऐसे ही ना जाई, चबाई ले तब जाई त जौन बा। ई ससुरी के हमार धोतिया में एक त सरकिया आवत बिया। देखा नहीं, अब फुलातई बा। आ तेना चबावत आ लइके जाबो करी थी। तना जान ला। पता है का का बोल। फुआ। का है? हमार मकइया नजरिया देबू का? का कहे रे, हम नजरिया देब? हमरे नजर से नजरिया जाए, हाँ? ना देखत तो ऐसन हऊ। देखब ना, हाँ? कैसे कहा थे? छोड़ के हन बात तू नहीं कही। मार दो लाठी, बिछाई पड़बू, समझू? आज के इधर देखे लगन कि मकई फरी बा कि नहीं। टोरी लेवे ढेर करबू त। काहे टोड़बू? नहीं तो जो फटको यस जस के कदई बा तस वैसे ही रहू, समझ लू कि नहीं? देखे ना बा फटको ये अस कुचुर कुचुर आँखी लेबा है से टिपी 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 सब कुछ कुछ हुआ। अब जौन बा कचर कचर बतलाए कही थे ना, तो जाना माई भी बरबराती है। तब का हम माई नहीं। ज्यादा बतलाओ झिन, आ नहीं तो जवन लाठी मारू नहीं बिछाए पड़बू। हमरे नजर से इनकर नजर जाई जाता पेड़ पौधा। हला लई खूब देखा अपन। जाने ए बोए हैं। हमार भाई बोए बा, आ एन्हा मरचा लागत बा। अरे का कही, पछोर बनैले गुआवा, हमार पुआ जानत हो बड़ा बिगड़नता ही है। आई हिन कब से उनके पूड़ी उड़ी जब तक रहे खवाए पियाए जाए, नाही जानत फुआ हमार तो नीच ही लेती है। पता नहीं कब घरे में जाई, हमार तो जीव हताश कर दिए हैं। किधर गई हुई है, टहरे गौना दे सब हैं, आवत हुई है ना, लगी पतोहिया है कर, पतोहिया है कर, पतोहिया मोटान है, ऐसा लगी ही देश भरे का बवारा करे। अब का कही जी, उनसे बहुत ज्यादा उड़ चुका बा, जाना? पतोहिया, का कर रहे रे? अरे फुआ, इधर बैठे, सोझ हुआँ बैठत है। अरे बैठत है, बुढ़ापा मने की। अब बैठत तो मैंने बैठत रे, ते कैसे कहा था? बैठत है, हो जताई। ए फुआ, है इधर बैठे, तू ना कगर बनावत है, हुआँ बैठबू। गोमी में बैठत तो तोरे ढेरे आँखें दिखाता है। देखा ना, गेहूं नियन बा, बैठिया नियन है या। कैसे ते जर पर बुताई पर से कतो कमाई खाते, हम अपने भाई कमाई खाते। आई है तब। फुआ हो, तो हम ताके कुछ कहा था, ये नगदई खाते फुआ उधर बैठ जा। यही सोचे थे पिसाव दराव तबे ना पूड़ी ताके खवाऊ। पूड़ी? हाँ, फुआ। अच्छा, तो बताइए, कहिया बनी? पूड़ी नहीं लुआट। सुनवाई के जीभ काटे खरिया है। का कहू बताओ? कहा थे फुआ के एके ले जाई पिसाई और बढ़िया जरतई पूरी कराही से निकाली तोहर जीभी पर रखी। कर तो दिमाग खराब बा, हाँ? पगलान है, जरतई देबे तो हम मरिया जाम। मैं तो चाहत है कि जरतई दे दे, आ जीभिया को धरे के जीभिया जौना जर जाए, आई मर जाए। नहीं फुआ, ऐसन कउनो बात नहीं। हमारे एक फुआ ही हौ, और हम ऐसन काहे करब? अपने सीधी, अपने स्वभाव का है। जब से आवत हूँ ना, तो हर जीभिया एक दरे रहत है फुआ। हाँ, ई तो बनिन बात। तब बताऊंगा, हमार जीभ तो एक दरे रहत है, ना केहू के कही ना सुनी। आ कही तो हम, देखो वायरस सीधे कही था। जौन कहा थी पतोहिया? हाँ फुआ बोला। कहा थी, हुआ रे मकइया के कर बोई बा? अरे फुआ, नाहीं जानतू? अरे नाहीं जानी थी। बबुआ ही बोए हन फुआ। का कहे पतोहिया? अरे तोहर भैया ही बोए हन। अच्छा भैया बोए हन? हाँ। कहा थे रे पतोहिया? हाँ। हमें आवत रहे ना, हमार लरवा चुआ जात रहा खा ले। तोहार ऐसे ही चुए। जानू, ललान हऊ, तो चुबई करे। का कहे पतोहिया? ए, ई कहते फुआ। हाँ। के कई महीना के लड़कवा बा फुआ तहरे? का कहे? जायदाद में लड़का होए, हाँ? तो जुबान कैसे बोलत रहे, हाँ? बताओ। ज्यादा फट गई बा तोर जुबान में बेल, हाँ? पुआ तो तूहे न कहत हउ कि हमार चुअत बा थूक, त जे पुआ जैसन रहत ओकरे चुअत है, जानू? सब दिना खाए के आज खाए के मन न करे रे, हाँ? न करे? कैसे बतलात है? सब दिना खाए है नैहर मकई, त आज खाब, मर जा तब खाबै। बताई देत है। मैं हमसे ढेर के करा ओरा न करा। जौन तहार जीभ ना, खूब लुप लुपाते करत बाटे ना, मार दे जिभिया ना, छट जा, छट, छट, समझू? नगदे न कहत है फुआ। का नगद कहत है रे? हाँ? अब हमारे मुँहे नगदे गाय सुनबो, इतना जान लू। अब आप तो समझत नहीं हो। अब थोड़े के सोचे थे कि मैं पता हुआ ना कर गए। नहीं तो ना, इतना लेवे ना गाड़ी देने ना, ता कान फाड़ के दुकौरा हो जाए, समझू? तो गरियाइन लग काहे के नहीं तो यही पछताबू। गरियाए, गरियाए। अच्छा, हमारे मुँहे रंगल तू निकलवावी न होई। बताई देत हई। नहीं तो भाग गरियाए लगम ना, फिर सासम ना लेबै। सब दिना हमार आदत है, समझो, हम ऐसे सबके गरियाई था। हमारे पतोहुअन के ज्यादा का हमारे लाचे तीरा बैठा थी हमेशा। अरे, अरे, कहो फुआ। का? तू ऐसन गारी देत हो, तोहार भतीज मर जाए तब ना रांड होबे, कैसे गारी देती हो? अरे मोरी माई रे, अरे राम रे, ई त ऐसन रांड का जवाब देत बा कि सीधा हमरे मुँहवे पर लागत बा चट्ट से। अब का कही? ऐसे कही जान के हमरे गुस्सा चढ़ गया बा। अरे फुआ, नच के धीरज धरा कर, कैसे इनकर पतोह रहती हुई, हमके रहे को त हम एक महीना में मर जाए। अरे फुआ गोले गिनत है। जी, इतना अमर रहा, मकाई भूज भूज हम खवावा जाए दिया है। अरे कहाँ बा फुआ मकाई बतावा? अरे मकाई होई के कर है बेटा ना, अरे आवत रहा ना, एक नच में तो भूज के बेटी हुआ रहे। अतना चिल्लाई, अतना चिल्लाई, मत कर, ही लटकी से मीच के मारी, आ गिरे पड़ाई। अरे होई गे लड़का हन बुआ, का ते बुआ, तू बड़ी लल्लन टाप लागत हो। का थे? तू बहुत लल्लन टाप लागत हो। हाँ, वो तो है, ये है, समझे? कतरी ने लकड़ सुंघवा के नहीं थोड़ा है। जौन लकड़ सुंघवा के नहीं मोह ले है। ए भौजी, का थे? बुआ ऐसन सजी है कि एकदम ऐश्वर्या राय लागत है। हाँ, जाना, आज को इनका बियाह हो के तैयारी होत बा। का? हाँ, जो लकड़ सुंघवा है, हमरे गुस्सा ना चढ़ो। अच्छा, ये पहले बताओ भौजी। हाँ, हाँ। बुआ बुढ़ाई में कितनी सजी संवरी है ना। अरे पूछा ना देवर, जानत ना हमारे फुआ के अब चिन्हाते ही नहीं, सब मेकअप बनाई अरे, फुआ एकदम लल्लन टाप लागे लगी है। जान। का जाने फुसफुसात है यहाँ? कैसे सटा जात है यहाँ? वो फुसफुसात है, फुसफुसात। सटा जात बा। ए भौजी, अच्छा ई बताओ, फुआ भड़की जात है ना, हमार तो भौजी लगबू ना। देवर हन फुआ, काहे गुस्सा है? देवर है, देवर है तो सटा जो, तू तो नगद लागत हो ना। आई, ई जौन बाटे दहिजरा के नाती आई बा, पता न कहाँ से। आए, काका दादा भतीजा हो गया, आए, कतौ के हो गए। देखा तो गए, हमरे पतोह के संग इतना ना सटे सा, समझे? हमार भतीज बाटे बाहर, आए, अब इस खूब सट से मजा ले, समझे? देख ले भौजी, हम से इनके साथ बैठी क्या बुढ़िया बा, हाँ? अरे फुआ, बुढ़िया कबे, हाँ? ये कहा था, अब जवान समझती न अपने के बुआ। अरे तो फुआ हमार जवान है, यही है ना फुआ? हाँ। देखिए, फुआ हमार बहुत जवान है, इनके ऐसन फुआ आगे पता है जल जाए। का, का? कुछ नहीं कहते, फुआ हमार बहुत नगद है। हाँ, वो तो है ही है। हाँ, फुआ हमार चाहे जौन चीज देखतिन, खाए के नाही करतिन, ना ललावे करे हमार फुआ। हाँ, देख पतोहिया हम ललाइत उलाइत नाही कौनो चीज के, हम सब अपने घरे खात रहित, पियत रहित। मारू नास कई धु जब से नैहर में आई हऊ। का है? का था? अपने जवनिया में कैसन रही हो? का कहे रे? आ, ढेर ना बोल, ढेर ना बोल। आ, नहीं तो रे, यही लटके ना, तोहरे मुंह में घुसेड़ देब। घुसेड़, समझा? का ते ससुरा बहुत जचकनाही है। जचकनाही का तीन गनाही है, गाय है तीन गनाही। यहाँ रही हो जही उछड़ के। हाँ। तो पता नहीं कैसे नहीं है, ससुरे में रहत है। का तेरे फुसफुसाता? इकर हम तो बहिनी देखते ही, ई सटा जात बा हत्या लतखोर, नीच। अले हला, के बुआ? का थे? गाय के नाई तू सिंगत हो। तो गाय के नाई लगा दे। आ, मार जो थपड़ा में दाम हुआ, अब जो फिर से नाच जाए, समझा? हत्या लतखोर, नीच, दही जरा। अरे फुआ, नाच के भतीजे पर शर्म करत का फुआ, तहरे ई उम्र में। खाए के 10 बुटान, बुटान। अपना ही सुनही फुआ, अपना ही दुच्चे रही। ए बुआ, का गाय के नाई तू लात मारत तू? आ? बता जाई, बता जाई। ओए बुआ। अरे रहे दे फुआ, रहे दे, रहे दे। लाठी, ओए बुआ। ओए, आ! ला के जो बता दे थे। ए बुआ, ना मारा। अरे फुआ, रहाई दे तू, रहाई दे, रहाई दे फुआ। भैया भतीजन के तू दया नहीं करता, अरे करेजा नहीं बा फुआ। हाँ, हमार करेजा नहीं बा, नहीं बात है। तू जैसन कर्म करत हो कि हम ऐसे ही देत है। फुआ, कैसे नात नतरुआ रखत हो तू? हमार नात नतरुआ हमारे कब्जे में रहथिन, कब्जे में। ऐसा नहीं रहते हैं। का जाने कब्जे में रहते, जब यहाँ नैहरे में भैया भतीजन का तू ई हाल करत हो, तो पता नहीं ससुरे में का करत हो। अच्छा, ये तो कभी नहीं देखते ना, यो कर कथी बोलता, ओकर कथी बोलता, ओकर कथी बोलता। इधर सोचता कि हमार बुढ़ान, बुढ़ान, मतलब कि हमार फुआ आई है, और करे कथी बोली, वो करे लतखोरवा कथी बोलता। अरे, तो हमार भौजी आई ने। तोर भौजी आई तो का करी हम रे? हाँ? अच्छा, ई मोटान बा, ये तो सोचत बा कि हमके भौजी प्रेम से कहल। तो कितना गलत लागत हो। ए भौजी, भौजी हो। का? फुआ बहुत अच्छा, छुअत है, कैसे छुअत है, बताओ। बुढ़ाए दम में ना। अब, लेट जा रे, लेट जा, कहाँ बा? होई गया, होई गया, पूरा होई गया, होई गया। अब खड़ी हो जाबे ना, बुढ़ाए दम में खदेर खदेर मार लेब, नहीं इतना जान ला। फुआ ना मारे, ना मारे, केहू के लड़का है, ना तो ने लड़का है, लड़का है। फिर संझा कजिया करो, केहू लागत। ए भौजी, हाँ। ए भौजी, चुमवा दे दे तू। का, का, का? अब